घर के कामे मइहाँ आदमी कमाए के लावे, सारे खर्चा चलावे, कोई परेशानी नहीं। लेकिन कौनो दिन अगर आदमी तीर पैसा नहीं हुइहैं और मेहरुआ तेने वो पैसा मांग ले, और मेहरुआ तीर पैसा कहाँ ते आए? या तो आदमी दिहिस होए, या तो फिर वही कहूँ मइके में पाए गई, या कोई रिश्तेदार आवा, वो दइगा थोरे बहुत पैसा, वही बचाए बुचुक धरे रहे, और गैस चुक गए बाई चांस, और आदमी तीर पैसा नहीं है, तो अगर वह मेहरुआ वो आदमी के यहाँ 1100 रुपया उधार दे दिहिन, तो सारी जिंदगी ताना सुनत सुनत बीत जाई कि हम तुमका 1100 रुपया गैस भरावे के दे रहन, तुम अबही तक दे नहीं पाए हो, लौटारे नहीं पाए हो। आदमी सारी जिंदगी कमाए कमाए मेहरुआ के यहाँ लेत रहा है, सब कपड़ा लत्ता गहना गुरिया, वो एको दिन नहीं कही। लेकिन मेहरुआ अगर 400-500 रुपया, 2-4 हजार रुपया कहूँ जोड़े बटोरे धरे हुई, वो आदमी को उधार दे दे, तो सारी जिंदगी तानम बीत जाई कि तुमका हम पैसा देहे रहन, तुम्हें दिन नहीं रहन, तुम हमका नहीं लौटा रखते हो। बात बात पर जहाँ पाई तहाँ। तो भैया ऐसा करो, पैसा कमाओ सब कोई। रिश्तेदारी तबहे चलत है जब पैसा बढ़िया तुमरे तिर होत है। दुनिया के सब मेहरुआ अमीर आदमी ढूंढती हैं और हर आदमी सुंदर औरत ढूंढत है। दुई चीज है, मेहरुआ तिर सुंदरता और आदमी तिर पैसा। दुई चीजें जब तक बनी रही हैं, रिश्ता बहुत बढ़िया चलत रहत है। याको चीज में यहाँ कमी अब शुरू भय, तो रिश्ते में यहाँ खटास पैदा होए लागत है। तो भैया, ई बात पर ध्यान दो, कैरियर बनाओ सब लोग। कैरियर बनई हो, पैसा कमई हो, तो भैया, चाहे जैस हो, भैया, भालू हो चाहे एकदम, तो शाही पनीर मिली। और अगर कैरियर न बना, पैसा कमाए के कोई व्यवस्था न भय, पैसा वाले न भयो, प्रॉपर्टी न भय, तो भैया, भूजी भांग न घर मा होई, तो कोई पुछबो नहीं करी। और अगर कहूँ बियाह होई गवा, तो सारी जिंदगी कलह में बीत जी। तब न कहो कि सीतापुर के निर्मल सब बतावत रहा, यूँ बताइन नहीं।